उठाई के लेके चली घरा में। उठता ही ना। अब बोलाई बूढ़ा का अपने तब उठवाई। बहुत सामान दिखा दे मन। चली। दोस्तों, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया? खिचड़ी लेके चला। इतना दिन से बाद आए हैं, रास्ता पोस्ता कुछ सही नहीं का भैया? अरे तो कैसन फहरान जात है हो? खिचड़ी लेके आवत रहे। अरे खेतवा में खिचड़ी लेके आवत है, कुल मारत है फसल कुल दहा धई देत है। उठा, उठा, फेंक, उठा, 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 उठा। रास्ता तो ऐसी रहा ना पहले। रास्ता रहा तो कहाँ घर पड़े तो कहाँ से आवत है? अब ई सड़क वही की बाटे चलावत है की तोड़ दिया भाटा हमार जौन हौ। एक किलो भाटा खड़ा तक के। यहाँ गिरे भैया, हम यहाँ गिरे, वहाँ ना गिरा है। टूट गया पेड़वा, मुरैये हमार खराब हो गई। और तोहे के बताए दे रही कि खेतवा में दहशत का आवत की? आई बसो कोठी लगे पहुँचे रहे, तो पूछे भैया हमें जाए बटे हुई, तो कहे है कि चला सरसोईया में से। अरे ये मनई जनता ना, ये आजकल पागल है ना, आधा कुल गलत सही रास्ता बना देते हैं। तो पढ़े लिखे है तो अच्छा ना दिमाग सोचे चाहे, साइकिल ले है तो सड़के सड़के आवे चाहे, खेतवा में चलावत है गिरे बाहर आप। ना देखे रहे, बहुत दिन हो गया। ना देखे रहे तो खेतवा में का आ गया? अब कहाँ जा, यह कहाँ जाबा? खिचड़िए कहाँ ले जात है? उन्हें देखा रहे ने कि सफेदा पेड़ खूब बड़ा बाटे। वह देख हम कहे चल, ई नजदीक पड़ गया। पेड़ तो बहुत बाटे। देखिए, हवा देखा दवा। देखिए, देखा, बहुत पेड़ बाटे। ये करे हियाँ जाबा, कुछ नाम पता बा? वैसे ही चला आई है। चला, हम नाम तो भुलाई गए, लेकिन चिन्ह नहीं जहाँ चल ठीक है। अरे, तो कभू आई है, पहली बार आई है? नहीं, बहुत दिन हो गया है भाई। जा, बहुत दिन हो गया। चला, अब दिखाई दे ना, हमारे साफ कर दे, लेके आवा। ना, तू चला, हम पैदल ही आऊँगा, अब ना गिर पाई। नाश कर दिए खेती बाड़ी की मार। फटा उटा तो ना है, वहाँ कहीं कि काव लेके आए, फाड़ यहाँ बोरो हमारे मन है। सब देख लेंगे वहाँ ना, ठीक, बचा बचे, बचा बचे ये। तीन। चला, खिचड़ी ले जा, तो का बोली दूसर को तो बताई दे भाई। उल्टा सीधा चल रहा है, अरे भैया, तू खा पी लिए है। तू कहूँ ले गयो, ले अरे लेके रहे, तोने बौरा है कि खेतों में ले जा भाई। पकड़, अभी बहुत वजन बाटे। खिचड़ी ले जाए है। अरे मनो का कमे लादे होता है, जब ना तो साइकिल समझ रहा। एक ही बोरा बा। कई बोरा बा, चलाने पे उतना सीखिए हो गया है, बुराई गया, कहिए बुद्धि हो तुम्हें। तू बता ना, मतलब, कहाँ जाके बाटे तू? जहाँ अब गंगो नमो बताए रहन और ना समझ में आवे तो यही उतार दे। अब पानी सानी पियाई दे, और हाल चाल ठीक बाटे, बता दिया अपने घर हाल चाल ठीक बा, सब खुशी से चल जा घरे। ना समझ पाऊत का करब भाई? अब खिचड़ी लिया है, हम रख ले, कोई दिक्कत अच्छा, हम रुका, ऐसे करा ना। हाँ। हम घर फोन करे थे, हम बताए थे कि हम तो तुम्हें गाँव पहुँच गए हैं। कल बोलो, फोन कर। और नाम बताओ या फोन करा, हम पहुँचा है कहाँ, देखें अपन सुबह। फोन कर, हमें लागे तू बहरे रहा का, बहरे कमा से का, पता नहीं पावत है। जाना सुना नहीं थे, घरे ओके तुम्हें भेज दे घरे वाले। जन तो उठा ले, नहीं तो चिल्लाता बहा ही ठंडी में। हेलो, हम तो लोग पहुँच गए है, लेकिन घर हम देखे ना है। हाँ, वही गंगवा में है। तो हाँ, फोन में कह दे, देख ले हम कौन कपड़ा पहने है, बताई दे, चीन नहीं, खुदे रोक ले ही हूँ मैं तो। हाँ, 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 ठीक, ठीक है, फोन कर अरे, हमें बतावा, दा फोनवा। काट दे हैं। हम, हाँ? काट दे हैं। ला, काट दे, ठीक बा, का बताए? वो फोन करिए भाई। कहाँ करही फोनवा? जहाँ हमें ले जाए के बाटे। अरे भगवान, इतना बड़ा गाँव में के करिहे फोन करिहे, के तू ये देखे, तू तो यहीं खड़ा है, के देखत बा? घरों वाले बता रहे हैं ना, उनके घर बगली बहुत बड़ा सफेदा पेड़ बाटे। चला। अच्छा, पहुँच गया, हाँ? अच्छा, अच्छा, रुक जा, रुक जा, अच्छा, अच्छा, चलो ठीक बा, अपने पतोहिए बतावत है, है। चलो रख दम, जा, देख ले थे रस्तवा में खड़ी होइके। चलो जाए देख ले। कहाँ बाटू हो दुल्हन? काम में। अरे फोन आई रहा। कहाँ से फोन आई है? नैहरवा से। हमरे नैहर से फोन आई है? केहू खिचड़ी लेके आवत बाटे है। आज लेके आवत हन का? हाँ, हाँ। देखा अरे, अबे ढेर दिन है, कहाँ है? अरे, हाय, रस्तवा में जेने बतलात हन, चला देखा, नहीं, नहीं, हाँ। रस्तवा में? अरे, हे, खेतवा, खेतवा में। अरे, पगला ना, हमार भैया खेतवा में से ही खिचड़ी लेके। के दूसर के हउवे, हम चिन्हत कहाँ खेतवा में? एहर के, अच्छा, चला देख, चला खेतवा। देखी। चला, अरे, फोनवा लगा रहा, कुछ पता चलता बा? चला फोन लगा के बताए हुई है भाई, अब चलत ही। देखा, अरे माई, तो हमारी एमपी है भैया हैं। हाँ? अरे तू कहाँ भैया खेतवा में खिचड़ी लेके आवत है? तो घर ही बाटे। हमार घर तो ही बाटे, तू खेते खेते, अरे बाप, इतना बड़ा सरसैन, तो भैया कैसे भारा है, कहाँ से अरे, लखोई? अरे गोड़ धइ ले तो कम से कम। दो ढूंढ खाए इतना नहीं। अब पाला की भैया। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे भैया खिचड़ी। एके साइकिल हम लाई चलाउत है, भार आई गन हुई। भतवा ए, बैठा भैया, अरे, बैठा, बैठा। अरे, साइकिल एक लगा बैठा, बुका रही। आवा भैया, बैठा, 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 बैठा भैया। जड़ात बहुत बाटे। कौड़ा उड़ा बार जड़ात बाटे बहुत। कौड़ा बारी? हाँ। ए, बारा हो, कौड़ा बारा माई। चला भैया, और बताओ भैया, कैसे है? ठीक है हम, जड़ात बहुत बाटे। आवत हन दुल्हनिया का नैहरवा से आवत हन, ओका ए, आवा भैया, आवा है, माई हमार कौड़ा बारे है, बैठा, बैठ जा भैया। बहुत जड़ात होए भैया। आए माई, हमरे भैया का घमा बारा हो, रच के तापाई जवन हो। अरे, कुछ शीत लग गए सरसों के। अरे, बस करा। कौड़ा के यहाँ भैया तो। आए, खेतवा में वही बारा, बारा ढूंढनी खाए चट्टे। आए, कहो भैया, इतना बढ़िया रास्ता अरे, हम देखे, हम तो सोचे आया है। कहाँ कोठिया लगा पहुँचे, एक लड़किया बताए से, हम उसी बताए, घरा पिछोरवा बहुत बड़ा सफेदा पेड़ बाटे, उ दिखाई देत वहीं से। तो हम सोचे कि एक नजदीक पड़े, खेते खेते वैसे हो चला आए हैं। हमहू ना चीन्हे, बताओ, हम ई घर ये तो यहाँ पर पहली बार बहुत छोटवा रहा। बम्बई रहत रहा का, दिल्ली का तुम्हारे का अरे माई, हाँ, हम घरे ना आए रहत रहे। ये नहीं के नाम ये एमपी रहा। अच्छा, अच्छा। पहले ते ही आवत रहन ना। हाँ, तो बहुत दिन होई गए ना। और भैया माई होई कैसे हैं? सब भल भले हैं। अरे देखा तो हाथ पहले कांपत बा कितना। सेका भैया, सेका, कहो, और ऐसे कहिए। यहीं गिरा है, कौर को ना गिरा है, कतौ। बोरवा के लिए गए, दूठ ना दिए रहा है। कई बोरा ले है? एक ले रहे। अच्छा। उनका बोटी गिराई दो, भैया को भरोसा ना है। का जरूरत रहा भैया, ठंडी पालम खिचड़ी लियावे जब कहा था तू एक खेतवा में उलट गया रहा। अरे, तो पलट गए, पहले सुनबू, ये पगलेट हैं, का जो उतरा चढ़ के आवे खेतवा में, का रास्ता रहा? तो तोहरे ये सब ऐसे कुल बोलत हैं? नहीं भैया, तो इनकर गोड़ और धरे रहे कि नहीं? हम चिंते न का, हमरे घरे के बड़ा है, सब इनकर गोड़ धइले। अच्छा। हाँ। भाई, ये पाला जी। चला, खुश रहा। बताओ क्या है तुम्हें पहले जो है, नहीं कहा था गौवा में। जब ना हुए ना तो हाथ जाए तो नाम बताए होता तो वहीं लिया चला आई होते। हमको ना मालूम रहा, तब हम फोन करवाए हैं। आए तो भैया झगड़ा तो ना करवाई देबा, केकरे खेतवा में पलटा रहे। अच्छा बक हमरे मारे ना आए, हमरे जब हमार भटवा तू गबड़ान तू हमरे बड़ा गुस्सा लगा मनाइए कि पिए का ही पलटा उल्टा बाटे। आ, चला भले ना मार दे। नहीं तो जन हो। मारते नहीं, घरे बड़ा है ना, एकर सब सुनत है। मार दे, इंसान है तो मार गुस्सा लगबे के। तो और भैया बतावा, और घरे के लड़किया पोड़िया तोहार सब ठीक ठाक है? लड़कन सब ठीक है? गठरी छोड़ रख दे, हम निकलब फिर। नाही तो आए, आई हम रहा इतना दिन पे, 4 साल बाद आवत है, फिर चलो फिर बाद में आओ। अच्छा। फिर बाद आए तो सबसे बतियाए ले, इतना दिन बाद आया है। पता ना चल, अबे तुम्हें रास्ता दिखा दे भाई कि अब जिन जाया है, झूठ है। नहीं, नहीं, रास्ता में दिखा दिए कि न जावे। अरे, हमरे भाई के बहुत एकदम सड़क लाग बाटे है। सीधा सीधा आवे चाहता। तू लड़कियों हम पगलाई कह दिस तब। अरे, जब तू पूछा, तू ऐसे दिखा दे होए, ऐसे ख्याल हमारे अरे भाई, वो कहे, वो बताए होए ना, वह सफेदा पेड़ वही है। तो वो दिखा दे, तो उनके रास्ता पर आवे चाहे ना। बुरा जिन माना, हमरे घर आए, सब तेज तेज बोलबे करे। लेट होए। हाँ, हमें लेट होता है, हाँ, तुरंत उतारा चलो, बोरी हमार उतार दे। और पहुँचावे बटे। अच्छा, चला भैया। हाँ, घामे अरे, जयरामी कही है, बड़ा है। बोरा उतारी तब ना। अच्छा, चला। काव काव लेहे है भैया? बहुत कुछ बाटे अम्मा। हाँ। बहुत बढ़िया, बढ़िया कीमती माई हमें बहुत बढ़िया, बढ़िया देबे करता। और लडुआ उडुआ बाने हैं, सेव वाला है, कितना वाला बाटे, है? भरा बाटे एकदम से। अरे भैया, बचाए के से पकड़ ले। अरे, उतर गया। तो भैया, तब तू जाबा भैया। हे भैया, ऐसे जिन जाया यार। नहीं, नहीं, अब किने जाबा? ये देखा, ऐसे जा, सीधा सड़क बा ना, ऐसे, ऐसे जाबा ना, अगवा वो रोडवा मिला बा, आनापुर कहीं से निकल ली है। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। अब हम जाते कि चिन्हे उन्हे नाई है, हम ये जर्मी के थे, बता, जानते हो हम परदेस सही से। अरे, तो ऐसे कैसे हमरो बेइज्जती होए ना जर्मी के थे ना? अच्छा, चला, चला, चला। चला। जाते भैया रहो। जा, जा, जा। अब देख ले रास्ता ना। हाँ, ऐसे बताए ना। ना भुलावा ना। ना है, हम ना भुलावा। जा, अच्छा, जा। जा। जा, बता, जा, कोहरा बहुत तेज पड़त बा। उठाए के लेके चली घरा में। अरे बाप रे। हट तेरी के, उठता ही ना। अब बोलाई बूढ़ा का अपने तब उठवाई, बहुत सामान दिखाते मन। चली बूढ़ा से। तो चलिए जो ना आई बात है ना, ऐसन करा, उहे बोरवा ले जा, तू पहुँचाया आवा बिट्टी के लिए, हाँ। तो उहे वाला भेज दे, ले जाई। बहुत काफी सामान आवत होती है उससे ना। अब ओइसो देख बा, ओइसो देख बा। वैसे दे, जो वहाँ, जो हे माई, हे माई, हाँ। कहा था चला बोरवा अंदरवा कहीं छोड़ी देखी का का बा खाई हो जाए। काके छोड़बो? हाँ? ओइसे उठा के दे दे बिट्टी के लिए। अच्छा हो, कहीं तो हम बिट्टी के दे, तोरे बिट्टी के लाग हम ना देबा अपन खिचड़ी। अरे बिट्टी के दे दे, ओकरे बाद में ना, जौन बिट्टी के घरा में बनाए है। अरे तोहरे समझ में आवता, हमरे भैया के ससुरारी से खिचड़ी आई बा, हमार माई हमें भेजे बा, ओमन बहुत नीक नीक बा, इतना बड़ा बड़ा लड़ुआ बा, उ हम ना देबै। अरे का भा, तो उतना बड़ा घर हो बांध लेहू ना। नाहीं, हमरे नैहर खिचड़ी ना जाए, हम कुछ जानित नाहीं। जब देखा तब तू काहे से कहत हू हरदम? अब तू काहे कहत हू, जब कतौ से आ जाए बिट्टी के दई आवा। अरे चुप रहा भाई, बतिया के घर के बने तबू खाबा, उ है तबू खा, बतिया ते कई बा। अब बाने छाने पड़े, फिर बढ़िया उहे चला जाए। हम अपने नैहर खिचड़ी ना दे। ये तो हरदम जब देखा तब ना दे। बड़ा खुश होते हैं, बोरा खुला ना है, पता नहीं ओमे बा कि ना आए। ना का बा। ए बोब ना, ऐसे बियाहे में जितना पाए उहो उठाई के दे दहु, अब खिचड़ी आए तो उहो दे दे, पहली खिचड़ी आए उहो दे दहु, तू कुल बिटिया ही देत हू बूढ़ा हो, अब हम ना देब आपन खिचड़ी, हम बताए देत है। जौन घरा बन्हात है, तो आखिर वो खात हू, नाहीं खात हू? जा बड़का नैहरे साहब उहे उठाई दे दे, तब देखी। ए, का देत नाहीं रहे का? बड़ा देत हू, हम ना देब अपने नैहरे के। हम देत रहे उठाई। जाए माई, जाए, चुप रहो। झगड़ा नाहीं कर, बाकी तू झगड़ाऊ बाटू। अरे राम रे। एकर खिचड़ी बहुत घमंड होई बाटे, गुस्से लागत है। हमरे नैहरे से इतना बोरा भर भर आवत है, वो तो छोटवा हमारे भैया देखे ना रहे, तबे हमार मम्मी ना एक ही बोरा दे, अरे, चार बोरा दे। उतना हुआ, हम तो चार बोरा देबे करब, हाँ। अब हम चार चक्का गाड़ी करब, तब पहुँचो अपने बिटिया। बहुत सही, हाँ। हाँ, तो तू ही बांधा दा, लेकिन हम कुछ करब ओरब ना। तू जिन कर, हला अपन मोबाइल थामा। हाँ, दा हमार मोबाइल। अब चलब अपन इहे बांध लेबै। हाँ, एकदम सही कहत है। सब सही कहा था, कुल पैसा हमरे लागत, हमरे भतारी के कमाई को देत हिन का? तो कुल एनाही के लगबाई करत है, हम पागल बन के बैठी रही। हे देखा, ज्यादा लड़ा जे, वैसे तोहरे मुँहे लगब बेकार ही बाटे, कुल जवन चाहस तू तो सोचा तू कितना पाई कुल उठाई बिटिया के दे दे। तो जा वही कमा, चला, हम ना दे पाई। एक बोरा लिया है, पता न का का में भरा होत। देखो कितना छोट बोरा है। अरे, तो अब तो तोहे देखाबो करी, त अम्मा देखा का बा देबो करी, तब तो तोहे पूछबो न करब, हम जात हई, जा, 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 जा। ए भाई, जा, छोड़, झंझट छोड़। चल, जाए दे। हम सब दोनों सामान का का बताओ, ले आओ, बनाए के, हाँ। चार बोरा के भेजबे। चला, किताब निकालो, लिखवा दे, कुल तब ले आवा। चला। निकाला है।